अरे माई हो, अरे राम हो, बहुत तेज बुखार है, इतना मुड़वा पिरात है, केहू देखातउ नाहीं ना। अरे राम हो, ए दीदी, दीदी हो। का भा? बुखार बहुत तेज है। देखी तो। मूड़ बहुत तेज पिरात है। हाँ, बुखार तो बाटे। डॉक्टर के बोला दा। डॉक्टर बोलाइ दी? हाँ। ठीक आ, बोलावत ही। ए भैया, सुनता है? हाँ, हाँ। तोरे मलकिनिया के बुखार आ, जा डॉक्टर बोलाए लावा। अरे, उ बहुत कलही बाटे। अरे, जा त नाहीं लियाए रोज आवा। ऐसे करत रहा, जाना काम हम न करे को। अरे, उ बहुत कलही बाटे। जा सही सही बोला, ओकरे बहुत तेज बुखार बा, बहुत पेटो पिराता, मुड़ो बहुत तेज जरत है ओकरे, बुखार सही में है ओकरे, हम देख के आवत ही। सुबेरे से थरिया खाए ले है बे, ओकरे कुछ ना, हम जाब न कहूँ। अरे चला जा, अरे नीक होय बेकार होय तो मेहरारू बाटे, चला जा बुलाए लाओ भैया, दवाई होइ जा, दवाई में लापरवाही न करे के चाही। अब हियाँ ऊँच नीच होए ना, तो ससुरारी से फोन आए तो हम कवन जवाब देबे कि हमरे बिटिया के दवाई नहीं कराए पाएन, ये कहिहैं जौन आ तोहे बुढ़ऊ। जा बुलाए लाओ बेटवा, दवाई होइ जाए, ओका आराम होइ जाए तनी के। हम ना जाब बुढ़ऊ, तोका जाए क होए जा, तू बहुत पतोह के मया ना हवा। हम जाब ना। तोरे ज्यादा मया लागत, तू जा ले आवा। अरे बुढ़ापा परेशान करबे, अरे हम तो जाबे ही करब, जौन कुछ कहे मनई हमका कहे सुने, तोका का कहे सुने, तू तो हइये यहाँ नालायक। तोहार मेहररुओ से तुहूँ आ, लेकिन हमका कुल देखे के पड़त है ना, हम तो जाबे ही करब, बैठा रही घरे में, जौन है, हम तो जाबे ही करब। डॉक्टर नमस्कार। नमस्कार। का बा डॉक्टर? का भा? का बा, काहे खोंखत है? अरे कुछ ना। का भा तोका? अब का बताई डॉक्टर तोका? बतावा, बतावा। डॉक्टर, हम रतिया में सोई थी ना, तो हमका कुछ देखाबे ना करत। और, और? डॉक्टर, हम जब जलेबिया खाई ना, तो बहुत मिठात है, अब मिर्चा खाई तो सार बहुत तितात है। घबरा जिन, ऐसे हमरो होत है। कबे बीमार हम आई कि तय, पहले हमार बीपी चेक कर जल्दी। का धड़कनिया ना चलती है? का भैया? 2 घंटा मरे वाला है। अरे टाइट चेक करते। भैया लाइए दवाई। इतनी, इतनी तोड़ तोड़ खाया, सही हो जाएगा। पक्का? हाँ। ठीक है। ए, ए, पैसवा। पैसे ले। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, ए डॉक्टर साहेब। का बा? अरे कहाँ बाटा डॉक्टर साहेब? अरे अंदर में आ गया। अच्छा डॉक्टर साहेब। का बा बाबा? अरे का भा डॉक्टर साहेब? अरे कुछ नहीं, बीमारी है हमरे। तोहरे तो हमसे बढ़ के बीमारी है, तो तू कैसे में इलाज करत है मनइवन का? अरे हो जात है। बताओ का भवा? हमरे वही पतोहिया के डॉक्टर साहेब। हाँ। बहुत तेज बुखार है, मूड़ पिराता है। बुखार है, मूड़ पिराता है। हाँ, चलते दवाई दे देते, वो आए न पाए। चली? हाँ, चला। चला, हम सामानवा पैक कइके आवत ही। चला, ठीक है, पैक करा। ई का हो डॉक्टर साहेब? एमन बहुत बड़ी बड़ी सुई धरे बाटे, एक के दिन में सही हो जाई इंसान। इतनी बड़ी अटैची? हाँ। चला। बताओ दादा, मरीज कहाँ बा? अरे डॉक्टर साहेब, अंदरवा बा मरीजवा। अरे उठबे, लिया जाबे। जा, तोरे पैसा ज्यादा है, जा देखावा, हम ना जा पाए। कुल हमहिन करी? हाँ, जा, तुम देखावा। हम घरे में जाई? हाँ, जा। अब कैसे ओलरी बैठी होए, कैसे जाई हम? बोला ले खोंक के। अरे तू लिया जा, देखा तो। हम जात ही लिया के। जा लिया जा। चला डॉक्टर साहब। बहिरे चला, बहिरे। हाँ? बहिरे, बहिरे, हम अकेले इलाज करी थी। अच्छा ठीक है, हम जात ही। अकेले इलाज करत है? हाँ, हाँ। अरे राम, दरवाजवा बंद कई के। हाँ, हाँ। अरे, ई कौन इलाज करबे डॉक्टर साहब? ई कौन डॉक्टर लिया के आए हैं? लो, पिलास दे। पिलास का करबे डॉक्टर साहब? अरे, देबे तू। मरीज सीरियस है, जल्दी दे। ले डॉक्टर साहब, पिलासवा से कौन इलाज करबे डॉक्टर साहब? अरे, मरीज सीरियस है, जल्दी दे। लो, पेचकस दे। अरे, पेचकसवा से का करबे डॉक्टर साहब? अरे, देबे यार, जल्दी दे। है ना, ले। अरे देखे डॉक्टर साहब, ताई के। हाँ, हाँ, ठीक है। बाबू, कैसे डॉक्टर लाए आई, छेनी ओनी का करे यार? अरे अब का बताई, कौनो लागत होए, कौनो नवा इलाज होए। पता नहीं कहाँ से डॉक्टर लेके आए बाटे ने। गए रहे डॉक्टर ले आया। अरे मशहूर डॉक्टर आए, बढ़िया दवाई देते। मशहूर डॉक्टर आए, जो छेनी हथौड़ी और पेचकस मांगे। लावा छेनी हथौड़ी दे। ले डॉक्टर साहब, छेनी हथौड़ी से का करबे पतोहिए का? अरे कुछ ना है। ओकर रोकत रहे कि डॉक्टर वॉक्टर जी लिया आया, माने नहीं तो। अरे का बताई अब। पता नहीं का हमरे मेरे साथे करत है डॉक्टर। अरे कौनो काम, कौनो इलाज में लागत होए, हमका का पता, पुरनिया मनई के। डॉक्टर साहब, पतोहिया हमार ठीक होई गई? का ठीक होई घंटा? हमरे चेचिक तलवे ना टूट। हटा, हमका जा दे। अरे डॉक्टर साहब, इलाजवा करे जा ना। रुका, घरे से आवत है चेचिक ताला तोड़ के। जा, का डॉक्टरी करबे तू? आज नहीं कौन डॉक्टर लेके आ रहे हैं? इनका ताला नहीं खुला। अरे हम तो ला रहे कि पतोहिए के हमें दवाई दे दे, ठीक हो जाए इनका। इतना सामान लें तबो ताला नहीं टूट। हम तो कहे हमरे पतोहिए कुछ करता है छेनी हथौड़िए से। हम और डराते रहे, हम कहे का करता है अंदर वो बंद करके। छेनी हथौड़ा मांगत रहन। जा, जा, ताला तोड़वाए के आए तो इलाज होए, का बताई अब। अब जा, जा, ताला तोड़ के लाए तो इलाज करे, तब तक जा सेठाइन खिया से एक ही कमली फलाम लेता आवा। जात ही लेके आवत ही। हाँ, वह दे दे, आराम होए तब तक। ठीक है। कैसे कैसे डॉक्टर आए, हमरे समझ ही नहीं आवत, का बताई।